हे चंपा, रोवा ना, रोए के का करबू तू? हे चंपा, हमार बात सुना, तू एक महीना से बिन महतारी के भया है, हम तो 15 साल से बिन महतारी के कष्ट झेलत ही। हमार तोहार दुख केहू ना समझ सकत चंपा। हम रोए रोए ऐसे बितावत ही। तोहार माई एक महीना के तू रह्यो, तब तुम्हें छोड़ के चली गई। भगवान उनका अपने पास बुलाए लेहे। हमारे अम्मा तो हम दुइये दिन के रहन, तब छोड़ के चली गई। लेकिन 15 साल से ऐसे जियत ही, केहू से नान कि अपन दुख दर्द बताई दी। कहाँ तू छोड़ के चली गयू माई, कहाँ तू छोड़ के चली गइलू माई, बड़ी याद आवता, हो रोवाई आवता, रतिया दिन सोच के रोवाई आवता। कबहू न भेजी माई चिट्ठिया संदेशवा, कबहू न भेजी माई चिट्ठिया संदेशवा। कैसे बताई हम, कैसे बताई हम अपने दिल का ई हलिया, रोवाई आवता। इहे सोच सोच के हमरे रोवाई आवता। रोवा ना चंपा, तू अपनी अम्मा के ताईं ना रोवा। हम तोरी ताईं दूध खरीद लेब मोल के, तोरी ताईं नरम नरम घास ले आउबे, और रोटी बनउबे तो तोरी ताईं दू ठे ज्यादा बनाइ लेबे, तुहे खवाए, तुहे जियउबे। कबहू न माई मिले हमको ना सपना में, कबहू न माई मिले हमको सपना में। जी भर के रोइली, जी भर के रोइली, हम उनके कोरवा मा, रोवाई आवता, हो बड़ी याद आवता, कहाँ छोड़ के चली गइलू माई, हो रोवाई आवता। केहू न पूछे माई खाए पिए का, केहू न पूछे माई खाए पिए का। चाहे उपास रही, चाहे उपास रही, दुई चार दिन का, बड़ी याद आवता, हाँ रोवाई आवता। कहाँ छोड़ के चली गइलू माई, हो रोवाई आवता। हे चंपा, जब हमें हमरे अम्मा के याद आवत है, तो हम अकेले केहू ना देखे, खूब जी भर के रोए ली थी। ये सोची थी चंपा कि हमारी अम्मा हमका मिल जाती, इतना दिन छोड़ के गए बाटी, मिल जाती तो उनका हम पकड़ के खूब रोइत, खूब रोइत। उनसे पूछित कि काहे छोड़ के चली गई, हमहू को लेके चले गए साथी। लेकिन हे चंपा, तू रोइउ ना, तुहू हमहू मिलके रहवा जाए। तोहरो भगवान माई के ले लिए हैं, हमरो भगवान माई के ले लिए हैं। तोहरो दुख हुआ है, हमरो दुख हुआ है। रोइउ ना चंपा, हम तोहार देखभाल करबे। तो पार्वतिया ये का करतिया बैठ के? कहियो बचिया का बतलाती है, जोर जोर रोती रही। का बात है? वैसे भैया बहिनी अरे पूछी तो ना, लेकिन ये केहू ना ना ऐसे पूछ लिया कहीं। एक दिन ऐसे घर में खूब चिल्लात रही, महतरिया खूब मारे रही, हमरे नाय रहा इस भाई डाइन डौरी देखे, तो महतरिया हमसे खूब लड़ाई लागी है। यहाँ अकेले बैठी है, पूछ लिया कहीं, उनके घरे दुआरे जाब न कब्बा हम पूछे कुछ। ये पार्वती, का हो बच्ची, हुआ रोवती है? ये काकी, हमसे कुछ पूछा ना, नहीं हमारी अम्मा देख गई है तो काकी तुम्हें बहुत गरियइहैं। हम ना सोचित कि हमारी जाति केहू दूसरे के हमार अम्मा गरियावे। कौन कुछ मारे गरियावे हमें कहे काकी। पार्वती, तू हियाँ गोरुआ खोले आ, हियाँ के सुनत है? तोहार अम्मा बहुत कष्ट दिया थी। नहीं काकी, हमारी अम्मा हमका बहुत मानत जानत थी, बहुत खुशी से राखत। इनका मुरारी के हम बहुत समझाएन है कि हे भैया, दूसर बियाह न करा, नाहीं दूसर बियाह करबा तो तोरे भगवान दू ठी बेटवा देहे हैं, अच्छी बिटिया है, तोहरे गदहरा क बड़ी गति होई। लेकिन एक्कौ बात हमार माने नाय, अपने मन के मुरारी करे। तयान गदहरी के अखई अब गोरू राखे हैं, और पठाई देहे हैं चरावे के, जा बच्ची, चराए लावा गोरू। ए बिटिया, बताओ तुम्हें कौन परेशानी है, तू यहाँ रोवती है? हम मुरारी के समझाउब बुझाउब। तू डेरा ना बिटिया, उनका सौतेली महतरिया को। अबहीं तो तोहे बपवे जियत है। सौतेली महतरिया तोहे कष्ट दुख दियत होइहैं, तब तू हियाँ रोवती है। ओका भतार काटी के डेरात हो तू। हमसे लगिहैं तो कहिया धइके काट दिया बोल का। बताओ बिटिया तू, तोरे सौतेली महतरिया एकदम हमरे काम कोहड़ा चोराए तूरे। हम पहुँच परन खेते, पकड़ लेहन, तुरंत ही साफ है साफ निकरे, हम तोरे काम नाय तूरन। हमसे फिर जोर जोर लड़ाई लागी, तो हमरे नाय रहाइस बा, फिर हम कब लड़न? तब से हमसे लगती ना, जाना थी कि झरिया के धई दई है। ये काकी, हम कुछ बताउब ना, हमारी अम्मा, हमार बाबू बहुत अच्छा है काकी, बहुत ख्याल हमारे रखत है काकी। हमार दूसरकी अम्मा जब से आई है काकी, दौड़ दौड़ सब काम कई लियत, हमका कुछ करे ना देती काकी। हमार छोटकई बहिनिया हमका बहुत मोहात है। कब्बो ना लागत काकी कि हम दुइ जनी अलग अलग महतारी कही। रही बात हमरे बाबूजी के काकी, तो हमार बाबूजी बाजार से चाहे जवन सामान लावत है, वही चीजी में सबके बराबर बराबर हिस्सा लगाई के सबका दे दिया थे काकी। इतना सब कुछ हमार बाबूजी, हमार अम्मा करत हैं, तो काहे के हम उनके बेइज्जती करी काकी? ए बिटिया, तू झूठ बोलती है, ये झूठ बोलती है कि तुसे झूठो नाय बोलत बनत है। तोहार चेहरा देख के सब हमका पता चलता है कि जरूर वे सौतेलियो महतरियो आपन सौतेलापन दिखाए होइहैं। नाहीं काकी, हमरे अम्मा का, हमरे बाबूजी का यस न कहा काकी। हे काकी, जब तू प्यार से हमका बिटिया कहत हू, तो हमका बहुत नीक लागत है। हमरे जियरा का बहुत सुकून मिलत है, हमें बहुत अच्छा लागत है काकी। हे काकी, जब हमका हंसायो, जब हमका मोहायो, तो हमका बिटिया कह दिहु। ठीक है पार्वती बिटिया, अब तुका हम पार्वती नाय, बिटिया कह के बुलाउब। तू हमार बिटिया हुआ जाना। जैसे तीन जनी है, वैसे एक बिटिया और, हमरे चार बिटिया होइ गई। हम अपने चारों बिटिया का तिव तिवहारे और गौने बियाहे चारों बिटिया का लाउब आनब पठाउब, मानब जानब। एके ना तू टेंशन लियो बच्ची। हे बिटिया, तू अपन बतिया मनवाई लिहो कि हमका बिटिया कहा काकी। जैसे बिटिया तू हमका कही कि बिटिया कहा करा काकी, वैसे हमहू कहत हई बिटिया तुमसे कि तू हमका काकी ना कहा करा, अम्मा कहा करा। अम्मा कहबू बिटिया तो हमहू को बहुत सुकून मिले कि हमरे चार बिटिया होइ गई। ठीक है काकी, अब हमका जब मिलबू तो तुहे अम्मा कहबे। अच्छा तो हे अम्मा, चलत ही अब घरे हम। भैंसिया लागत है अम्मा, लइके चली, नाई कुटाइम होइ जाए तो लगबो न करे। तोरे पुरबाव चाची है, उनके बिटिया भय है, वही बिटिया के ताई दूध लिया थी अम्मा। न लागे तो उनका बिटिया बिना दूध पिए कैसे रहे? अबहीं 3-4 महीना के बाटे। अच्छा ठीक है बिटिया, जा फिर लइके, नाई देर होइ जाए। महारानी कहूँ अबहीं अतई पता नाई ना, का जानी कहूँ मर मुराई गई। आई ठीक करती है पार्वती, ठीक करती है। हमार मम्मी बहुत मूड़े पे चढ़ाए हैं उनका। जब तक दो चार डंडा पइहैं ना वही पिछुआड़े पे, तब तक सुधरती नाई। अब 4-6 महीना बीत गए, पाए नाई ना, ना। पाए जइहैं तो सही होइ जइहैं फिर कुछ दिन की तरह। ए मम्मी, हमार मम्मी वैसे हैं, एकदम हमका दियर होती है, दूसरे सुनत नाई ना घर आए पे। मम्मी, का है बच्चा, काहे गोहरावत है? बच्चा के मार दिया गोली मम्मी। पहले ही का हमका बताओ, हम कॉलेज जात ही, जाई कि ना जाई? का हो बच्चा, का हो गया मेरी गुड़िया रानी का, काहे गुस्सा आई गई? हम कब से आई रसोइया में खड़ी है मम्मी, यहाँ खाना पीना देखत है, कुछ बनाई नाई ना, का खाए के हम जाई पढ़े? का बात है भाई, खाना ना बनाई पार्वती है? का गया है? ए मम्मी, रसोइया में आई है, देख लिया अपने अखिए से। हटबू अगवा तबे तो देखी। अरे राम, भाई मेरे मजला ढंग ना आए भा। देख लियो मम्मी, मूड़ पे चढ़ाए हैं। अबहीं महारानी उठी ना है, का जाने कौन सपने में खोई है। करा पार्वती का। आज हम उनका ये सही करबे कि जिंदगी भी याद रखी है। सपने में कब न सोची है कि हम देर में उठी। महारानी आइ गई, सबेर होइ गा। आवा महारानी, तुहिन के कब्बे से लखत ही। आवा तोहार आरती उतारी कि एक लोटा लाइके पानी ढार दी तोहार। ए पार्वती, ए पार्वती, ई खनवा के बनाए और कै बजे बने खनवा? तोरे खाना के चक्कर में माँ बिटिया पढ़े ना जाए पाइस आज। ए अम्मा, आज देर होइ गई, चलते ही अब जल्दी से बना देब। देर होइ गई कि तू जानबूझ के पहुड़ी रही कि हमार बिटिया खाए के जाए ना पावे? नाही अम्मा, हम काहे के जान के पहुड़ी रहब? चलो जल्दी जल्दी बनावा खाना। ए अम्मा, आज गोड़वा माँ रतिया के बहुत पिरात रहा, यही समय उठे में देर होइ गई अम्मा। तू हमका अम्मा अम्मा ना कहियो, बता दियत ही। अम्मा वनही कही जौन तुहे हमरे गटई बांध के अपना तो चली गई, अपना तो सौतिनिया चली गई, और इनका तो छोड़ दी। इहे ना कही कि ना, यहू के ले जाई अपने साथे। ये हमरे खपरी पे बांध दी इनका। चली इनका हम बियाह दान करी, और ऊपर से इनका नखरा देखी। एतनी टाइम होइ गया, अबहीं हमरे घरे खाना पीना ना बना। हे अम्मा, हे अम्मा, हमार कौन कसूर है? भगवान के नजदीक रहे हमार अम्मा, भगवान उनका अपने पास बुला ले, तो अम्मा हमार कौन गलती है अम्मा? गलती तो है कि तू हमरे आँखी के सामने ना आवा करा, वो उच्छिन होइ जा हियाँ से। रहबू तो खैसा रहे हमारे जीव का। हे मम्मी, इनका अम्मा इनका पढ़ाई लिखाई ना, सोचत है कि हमहू का ये पढ़े लिखाई ना। हे मम्मी, इनका अम्मा वो गोबर काढ़े सिखाई, वो काढ़त हैं, वो हमहू के सोचत है मम्मी ये। हे गुड़िया, तू काहे ऐसे कहती है? मम्मी ना पढ़े लिखे हैं, तू तो पढ़े लिखे हैं, तू तो ऐसे ना बोला गुड़िया। कचर कचर देखा कस बोलत है, हर सवाल के जवाब करे लगे बाटे। ओए भतार काटा छोड़ के चली गई, और ये भतार काटा मुँह से मुँह इनसे हारे ना। ए मम्मी, जैसे ये करती हैं, वैसे इनके मम्मी करत रही हुई हैं। ए बिटिया, तू चुप रहा, नहीं तो यही खान तू जबान लड़ावे लगबो। और करे आरी बगल रहा ना करे, के परछाई तोरे ऊपर पड़े ना पावे। अपने महतारी तो खाइन ले हैं, कि कचर कचर दिन रात लगाए के ऐसे अपने सबही बचे रहवा जाए। 9 बजे के पहिले पहिले हमका खाना बनाए के दियो, हमरा बहुत जोर भूख लागी है। चाहे गोड़ पिराए, चाहे मूड़ पिराए, हमका खाना चाही तो चाही। दिन भर नैन मटक्का करी है, राही में आवत जात मनई लखते रहत है। और रात के सोई गई है तो सवेरे उठिए तो कहिए, "अखिया माँ लाग गए हैं अम्मा।" ऐसे। ए अम्मा, यस ना कहा अम्मा, दिन भर देखत हम टाली से छुट्टी ना पाई अम्मा, सारा काम हम करी थी, हमका यस इल्जाम ना लगाओ अम्मा। अरे इल्जाम के डरे रही, सवेरे उठ के खाना बनाई देवा तू। हमार बिटिया आज कॉलेज ना के पढ़े, पढ़ाई के हर्जा ना भई। आ तू का जाना पढ़ाई लिखाई? अरे वे भतार काटा पढ़ाई लिखाई हुए तू है, तब है तो जानबू। पढ़ी लिखी हइये ना, तो का जानबू पढ़ाई के कदर? 5-6 हजार रुपया महीना में दिया तही, लेकिन तुहे कौन पता लागे? तू अपने टेटे से थोड़ा दिया तिया, ओका तो हम दिया तही। ए अम्मा, हम ना पढ़न, हमार महतारी हमका ना पढ़ाइस। गुड़िया भले पढ़ लेती है अम्मा, पढ़ लिख लई है, कहूँ नौकरी पाती पाई जाई है, आपन कमाइए खाई है, केहू के सहारे तो न रही है अम्मा, भले पढ़ावत है गुड़िया का। तू बंद कर लिया, अब बोली ना। ऐसे तो हमार बहुत जीव जरी जात है, एका कुछ अगर कह दी थी तो बोले लागत कच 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 कच। हमार बहुत दिमाग खराब करे है, बहुत जीव बियाए दे है, ना कुछ करे शुद्ध से और ना जौन है खाना ही पीना शुद्ध से बनाए। एका हम मुँह ना देखा चाहित, बोली सुने तो बातें छोड़ा। हे बाबूजी, देखा अम्मा, हमका काव काव कहती हैं, अम्मा गरियावती हैं, हमका गरियावती हैं, कहती हैं, "मैं मर गई, मर गई हमार अम्मा।" ते अम्मा, हमार कौन कसूर है बाबूजी? सही तो कहती हैं, कौनो गलत कहती हैं? तोहरे महतारी मर गई और हमरे गले में ठेंगुरी बांध दिही। इका नाय सोची कि हम तो जातिन यही, यहू को लेहे जाई, एका के करी ताई छोड़ी, लेकिन नाही, छोड़ के चली गई अपना। ए बाबूजी, तू काहे ऐसन कहत हा? अम्मा कहाँ है? गुड़िया कहाँ है? तू काहे के बाबूजी कहत हा? हमार तो है, तो खून का रिश्ता है बाबूजी, तू तो ऐसन न कहा। खून के रिश्ता है, तो तुहू के तो समझे के चाही। ए बुढ़ऊ, तू बोले ना बीचे में। जितनी जल्दी होइ सके इनके बियाह गौन कइके इनका हियाँ से पठाई दियो, हमरे आँखी से हटाई दियो बस। चली है खून के रिश्ता निभावे बाप बिटिया। जितनी जल्दी होइ सके बियाह गौन कइके इनका हटावा। ये हमसे हरदम लड़ा करत ही, अब हमसे दिया के नाहीं जाती है। अच्छा ठीक है मलकिन, बिहाना हम कहूँ जाई थी, देखी थी गियत गदारा, कहूँ मिल जाए सही ढंग से तो बियाह गौन कई दी। देखा भगवती गाड़े के देखा कि सही ढंग से बियाह गौन हेरत है। कैसे बतावा तनी, कैसे करो? कहूँ दरुआ सरबिया मांगते भीख मांगत हिया, कंकाली चाहे जस रहे, बियाह गौन कइके ये भगाई दियो बस। इतनी जल्दी कहाँ ऐसे मिल जाए जौन भगाई दी कहती हो? अरे नास गाड़े, बड़ मनई के घरे जाबा तो धनक दहेज दिए के पड़े। मंगता भीख मंगा खिया रहे, वैसे चाची सिकौला मांगनी दई के बियाना पठाई दे। अच्छा ठीक है, हमरे बहंदुआई बतावत रहे, जौन गेदहरवा के बिहान जाइत पता करी थी, ठीक खाई जाए तो वहीं फिर कही दिए भाई। सुन लियो, पैसा खर्चा करे के ज्यादा जरूरत नहीं ना, कौनो धने दिए लिए के बात ना करो। लड़कवा दिया खियाया? हाँ, दिया के आवत है, अब देखा आवत है आज। ठीक है, आवे दिया, दिया को के लिए। तुमसे कहा था दहेज वहेज के बात ना करो, समझाई दिया था एक बार पहले से। हम कुछ दिया हुआ बना, और अपने बिटिया गुड़िया के खूब धूमधाम से बियाह गौन करबे। इनका करम जलियाऊ का कुछ ना दिया भाई। पठाई दिया वैसे जाए, पैदा होते महतारी खा ली। जितनी जल्दी हुआ ये बियाह गौन करके इनका पठाई दिया जाए अपने घर। वहीं चाहे सास का खाइए चाहे ससुर का। तै आओ, पानी पत्ता के व्यवस्था करा, आवत होइहैं वैसे भाई। भाई साहब राम राम। राम राम। बैठा जाए, पानी वानी पिया जाए। ये बुढ़ऊ, लड़कवा तो बहुत सुघर हियरे है। घरो दुआर बढ़िया हियरे होबा। फिर बियाहे के बाद पता लाग कि घर दुआर बढ़िया बा, मनई है ना, तो जौन तोहार मोछ पाक पाक ही है ना, तो सारी मोछ हम सब उचार लिया। उचार के रजाई बनवा लिया, तो ठंडी में ओढ़ब। बता दी तही, ये तो तुम्हें पहले ही समझाए दे रहे हैं। मुँह बंद करे रहबू, जैसे तू कहत रही वैसे हियरे ही। ए भैया, पानी वानी पी लिया। पानी वानी ना पियास लागी है, ला लड़किया दिखाई दे, बहुत जल्दी में ही हम। ए बुढ़ऊ, तोहार बिटिया है, जा लेके आओ, दिखाओ अपने बिटिया का, हम तो जाब ना करे लगे। अच्छा, मुँह बंद करे रहा, जात ही लई आवत ही। कहाँ गए? बहुत लेट करत है भाई। हम तो देख लेन, ठीक ही है। अच्छा बेटा, देख के आए, हम चलत ही बहिरे। लड़किया के बुलाए बुलाए के देख ली, नहीं कहूँ गूंगी ऊंगी हुए। हमें तुम्हें पसंद है। हम का बताई तुमसे, हम का बताई? अम्मा और बाबू का पसंद हुए, वह हमारा पसंद ही है। ए बिटिया, लड़का बहुत सुंदर है, हमका पसंद है। अब तू शादी के ताईं हाँ कह दिया बस। ठीक है बाबूजी, जब हमका घरे से निकालन पर लागा है, तो जेमा तोरे सबे खुशी हुए, वही करो। कुछ हाँ नाही नाही करी, हम तुम्हें पसंद आई। हाँ, अब बियाह हो गया, छुट्टी पाए से करम जलिया उसे, जाए अपने घरे। अरे मोरी अम्मा हो, अरे मोरे बाबू हो, आई का रोज गाती है, बियाह गौन हो गया, जा अपने घरे। बाबुल दे दो दुआ, आज तो प्यार से बाबुल कर दो विदा, आज तो प्यार से, आज तो तेरी बेटी जा रही है, तेरे अंगना को छोड़ के बाबुल कर दो विदा, आज तो प्यार से बाबुल दे दो दुआ, आज तो प्यार से। इतनी अभागन मैं हूँ बाबुल, मुझको माँ बाप के रहते हुए भी माँ बाप का प्यार नहीं मिल पाया। बाबुल दे दो दुआ, आज तो प्यार से बाबुल कर दो विदा, आज तो प्यार से। जा मोटका भतार काटा, तोरे आस लागी रहती है, तू तो खुश होत होबू कि चली जाती है, छुट्टी पाई गए। रह गई सौतियलिन के सौतियलिन, एक ही बिटिया भगवान देहे हैं, तब हम महतारी के ममता एक ठी अनाथ बिटिया पे ना लुटाए पाई हूँ। बिन महतारी के बिटिया आज चली जाती है, बसे भेंटबा नाय भई भतार काटा। कैसे तू पत्थरे की अही भगवान तुहे कैसे बनाए देहे। भैया बहिनी हरे, ये वीडियो सिर्फ आपके मनोरंजन के लिए। और भैया बहिनी हरे, अगर वीडियो पसंद आवा हुए तो वीडियो को कमेंट, लाइक, शेयर करें और हमारे चैनल JNS अवधी कार्टून कॉमेडी को सब्सक्राइब करके सपोर्ट करें। और भैया बहिनी दादा हरे, वीडियो में हमरे कही गई बात से आपके दिल में ठेस पहुंचत हुए तो उस बात के लिए हम तहे दिल से आप सबसे माफी चाही थी। और दादा, भैया, बहिनी हरे, धन्यवाद, राम राम। भैया बहिनी हरे, तू सबही देखता है कि मोटका के आँसू नाई गिरती है, ए रुआवत नाई ना, सौतेली बिटिया है ना, इनके सौतिनियउ के। कई बिटिया हुआ तो पकड़ पकड़ रोती, भेटती, विदा करती, देती लेती। हमार नातिन आए, हम खुशी खुशी चलता ही विदाई करब। सारे सब सामान खरीद के लाई है, बेड, कूलर, अलमारी, फ्रिज, गाड़ी, सब कुछ लाके धरे।